हर मन करे सिलावट पे लोढ़ा से कुच दी जवानी निरहू, कौने सवत संगे काटत रचनी, लगा के मच्छरदानी निरहू, कौने सवत संगे। कसो निरहू, ए भैनवा, आइ गे वे हम। एक तो जो रस्ता है इनके हियाँ के, बची नहीं, ते उजरी ढकेल न दे। ए निरहुआ, कबे निरहुआ? अरे यार, हमरे मामा का आवाज लागत ही है। हमरे मामा को कौनो काम वाम नहीं न। जब देखा तब मुँह उठाएन, "भैनवा रे, निरहुआ रे।" जा, हमार मामा नहीं जाना, कौनो भाई के मामा आई है, हमरे घर देखे यहाँ। ओ निरहू, आइ गे। यार, देखत है आवत ही, कम से कम तोका थामे के चाही बुढ़ापा मनई का। और मामा? और सब ठीक है। काहे खड़ा है, गोड़वा ना धरबे का? गोड़वा धइले? रुका, तबहीं तो हम गोड़वा धरत है। और मामा, का हाल है? का भा? अरे यार, का नहीं का गड़ गयो जौन है। तो कुछ गड़ गयो है मामा, हम तो कुछ लेहो नहीं है। कुछ गड़ायत नहीं तू? नहीं यार, कुछ नहीं ले। यार, का नहीं का गड़ा यार, सबेरे से पहले पहुँचते मान। चला, चला घर में चला, बैठा, चला। चला, चला। चला। साइकिलिया उठा ले। हाँ, उठा ले तो भाई। उठवाई का? ले। इतनी भारी साइकिल है, जानता है। कितनी दूर है यार, अबे पहुँचे नहीं। वाह, वाह, पहुँच गया मामा, बस, बस, बस। बस, ये साइकिलिया खड़ी कर दे। अच्छा, यहीं खड़ा है? इतना रो खड़ी कर दे इसे। ए यार। अरे भाई। इतनी गरू साइकिल यहाँ थमत नाही जल्दी। तो ते जानत है नहीं थमत तो का करे लग चला आया? अरे बैठा। तो आवे कैसे? बैठा मामा। जानत है? हाँ। तोहरे मामी यार दाल भात, दाल भात, भाजी रोटी खावत खावत हमार उबिवाए देहे रही। तो हम कहे चली भैनवा खिया कुछ मुर्गा, दारू और सब चीज मिले, वह खाए बरे हम आए हैं आज। बनवाए बनवाए है कि नहीं, भूख बहुत जोर लागी है। यहाँ सब्जी खरीदे के पैसा ही नहीं ने। यहाँ मुर्गा भूजे, इनका भाई मुर्गा ठेलाओ, इनका बड़ा मुर्गा खाए वाला है। ऐसा है ना मामा? हाँ? आज जौन है ना, हमरे के यहाँ कुल दुकानिया सब बंद ही है, मुर्गो उर्गो वाले। सब बंद है एकदम से? हाँ, नाहीं तो तोका मुर्गा बकरा में बोर देइत एकदम। अरे, कतौ व्यवस्था करावा है यार, यही बरे तो हम आए तोहरे हियाँ आज इतना दिन बाद। अबे 2-3 दिन हमरे के यहाँ लॉकडाउन चलता है, जान ला मुर्गा बकरा ना मिले। मुर्गा ले लो, मुर्गा, मुर्गा। वाह, आया है मुर्गा वाला। नहीं मामा, मुर्गा ना रहता है। अरे मुर्गा, मुर्गा गोहरावत है, पहले जा देखा, देख के आवा। अच्छा रुका, हम देख के आवत है, रुका। हाँ, लेके आवा। हाँ, तू यहीं बैठा, हम रुका, देख के आवत है, रुका, रुका। मुर्गा ले लो, मुर्गा। हे, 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 रुक, रुक। हाँ, का बा भाई? तोका ये घर मिला था मुर्गा बेचे के, जब देखा तब मुर्गा ले लो, मुर्गा ले लो, ये घर मिला है तोका? अरे भैया, हमार धंधा है, हम धंधा न करी तो का करी? अरे तो इतना बड़ा गाँव है, कतौ और जाए के लाई ले। यही रस्तवा के आई थे, हम यही के निकल जाई थे। एक तो हमार मामा आए हैं, उनका हम कहत है कि मुर्गा नहीं ना, आज कुल दुकान बंद ही है, आ तू हुआ मुर्गा ले लो, मुर्गा ले लो चिल्लाता है। मुर्गा ले लो, मुर्गा। मुँह ना खोले। हम जाइगा अपने मामा के लियाइ के आवे। हाँ। और उनका बताए था मुर्गा नहीं बेचत है काव? का? पेठा बेचत है। पेठा? हाँ। ठीक है। हैं? हाँ। नहीं, मुर्गा बताए दे है। मुर्गा। हाँ, कहते मुर्गा बेचत है। हाँ, ठीक है, जाओ जल्दी लेके और अगर ऐसे ना कहा ना, तबे दुइये पड़ाका मारे ऐसे का तो भैया? ठोक बाहर के जान ले। ठीक है, ठीक है, ऐसे कहा। हम अबहीं न लिया के आवत है यार। हाँ। और वैसन कहे ना तो कम पीटा बात जान ले। आपन धंधा ना करी भैया, इनके सबके चक्कर में देख ले। अरे मामा, आजकल तुहू ज्यादा सुने लाग है। का भा? मुर्गा ले लो, मुर्गा। मुर्गा बेचत है, मुर्गा। तोका मुर्गा जना नहीं। अरे यार, हम तो अपने कनवा सुने हैं यार, मुर्गा मुर्गा कहत रहन है। अरे चला, तोका दिखाई दे, चला, चला। चला, चला। चला, तोका दिखाई चला दे। दिखाओ। मुर्गा कहाँ बा? मुर्गा कहाँ पे मिले हियाँ? आओ, आओ, देखो, ये देखो। भैया, का बेचत है? मुर्गा। का हमहिन तेज सुने लागे? पहले मुर्गा मुर्गा चिल्लाने, हमका सुनान है। मुर्गा है, मुर्गा। अरे ओका सब्जी खोला मामा। अरे देखे दे ओका यार। सब्जी देखा। ए भैया, जा, हाँ। जा, जा, तू हम बेचियो, जा। हाँ, हाँ, जा। जाओ, जाओ, ई मुर्गा बेचत है तोका। अरे, मुर्गा बेचत है, ढंग से बोले, नहीं तो हमारे मामा चूतिया बनावत है। हाँ। मुर्गा ले लो, मुर्गा। देखा, फिर बोलिस ना वो। अरे, मुर्गा कहा था, वो कहा था, मुर्गा। अच्छा, हाँ, अच्छा। तुम समझ नहीं पाओगे। चलो मामा, चलो। ए निरहुआ। हाँ। अरे यार, इतना दिन पे आए तई हमका घुमवा देता, ले चलते कतौ गाड़ी ओड़ी से जौन है घुमा द्या। मामा हमरे गत कई जावत है। हम बतावा अपने कोर पानी करी गाय भैंसी के कि इनका चला घुमाई द्या। कैसे घुमाई? का भा? देखा गाड़ी जौन है खराब होइ गई है। हुआँ गैरेज पे खड़ी है। तो? और सगरा पे खड़ी है, उनके रमाकांत ऑटो गैरेज पे। साइकिल लग जाने मंगनी लग गया है। कैसे चलबे? अरे तो साइकिलिया के व्यवस्था करा, चला जाए। अरे कहाँ व्यवस्था बा? ले निरहू आपन साइकिलिया। वाह, आ गए साइकिल ना, बहुत सही समय पे आ गए। तोहार कामो होइ गया भैया? हाँ निरहू, हमार काम होइ गया। चला, तोहार काम होइ गया है तो चलता ही, जय राम। जय राम। सोचे रहे यार, का जानी कहाँ सारे उ पहुँच जात है तुरंत, जैसे सब सुनत है सारा हम। चला, आओ बैठा। हाँ, चला घुमावा, चला। अब यार, तोका कायदे घुमा देब ना, आज के बाद तो हमरे घरे अउबे न करबे, एकदम से छोड़ देबे। बैठी निरहू। हाँ, बैठा मामा। चला। हाँ, चला। अरे राम रे। अरे मामा, कैसे गिर गया? खाइ ल्या तू हमका जौन है। हाँ, का बताई? मारे। उठा जल्दी, उठा, उठा, उठा। मारे, तोड़ दे लागत है का? हमका लागत है मामी तोहका खवाई नहीं। नाहीं खवाए हैं तबे तोहरे हियाँ आए हैं खाए। तुहूँ तो नाहीं खवा पावा, टहरावे कहे तो जौन है ढकेल देता है। अरे मामा, तू बैठे नहीं पावत है। अच्छा बैठा, हम देखा तो तोका लग चलते हैं, बैठा। चला कम से कम टूटे से बचिए, नहीं तो खा ले रहा भाई हमारे हाथ गोड़। चला। बैठा। बैठा जल्दी। ढकेला जिन अबकी। नहीं ढकेलम ना, एकदम आराम चला, बैठा। हाँ, चला। बैठ गया। अरे धीरे, धीरे चलो। कहाँ गए मामा? मतलब एकदम ओस गिरे, अबकी फिर सोचत रहा कि टूट जा, सही सही बचा है जो ना। हम तो ये लगता है एक आध कहीं टूट गया तब तो मजे आ गया। ये मामा हैंडलियो बेकार होइ गए। मतलब तोहार इच्छा नहीं कि हमका तू घुमावा, ये सोचत हा? अरे हम तो चाहत है मामा ले जाए तोको घुमा दे। हाँ, कतौ और ढकेल के जौन दू जगह बचाई, तीसरे जगह ढकेल के तोड़ डावा एकदम से, हाँ? अच्छा चला, चला बैठा, चला बैठा तू। चला। बैठा, ठेल दे ही नरवन तो का। आराम से चला निरहू, नहीं दू जगह बचा ही। एकदम आराम से चला मामा। हाँ, हाँ, आराम से चला। घबरा ना। अरे धीरे चल यार, धोती खुल जाती है। कैसे चलावा बाहर गिरवैया फिर का? ना है मामा। अरे बाहर ढकेल दे तू आज हमका। का वा? अरे मामा। मार देबे तू एकदम। पहले साइकिल उठा, गोड़ दबाना है। गोड़वा टूट जाए तो सही रहे। खाए ले हा तू आज हमका। हमार साइकिल ना टूटे, तोहार गोड़ टूट जाए, बनवा दे मामा। हाँ, सही आटे, तोहार साइकिल हाथ ना बने, हमार गोड़ हाथ बन जाए ना। ये कहा चाहता है? हमार साइकिल टूट जाए ना, तो हमार ढेर काम रुक जाए। दोबारा तोहरे यहाँ आऊ ना, जौन हाल कइ दे हमार, तू गोड़ हाथ सब तोड़ देबे भाई। चल, चल मामा घर चल। चला। चल। चला। अरे सड़िया पर डालब नजरिया तो सड़िया फिर से पहिरे के पड़ जाई। बहुत गाना लहरावत रहत है। ए मामा, तै साइकिलिया पकड़ा तो। का भा? तै पकड़ा, बताओ तै। ए, दे यार गोलिया मुख लो। यार, लो यार, लो, चला हमरो चाली है, चला। मामा, तू ही ऐसे खड़ा रहा, सोता है, हम कहीं गोलियां खेल ली। हाँ, एक गोड़ चला। तोरे यहाँ पे सुताई। चला यार, बाबू बे। चला, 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 बहावा। ना पहुंची है। या, या, नाप ले, या, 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 नाप ले। ये ना आने दे, ना। ए, गोली तो, गोली तो पहुंची है। पहुंची है। ए, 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 मामा, भाग जाओ, भाग जाओ। घूम ले मामा। घूम लेन बाज आए। एक काम कर भाई ने, अब हमका जाके घरे एक सेट कपड़ा खरीद द्या, अभी बंजानी पहन के घरे नहीं जाए की इच्छा करती है। तो अब एक आध साल तो ना हुए हमरे हियाँ। एक आध साल के बाद छोड़ा, जब तक याद रहे तब तक ना हुए तोहरे हियाँ, लेकिन एक कपड़वा खरीद द्या जो ना है। का बताई मामा, अबे कवल है, पहाड़पुर के बाजार रही, अब बाजार तो होइ गए, तो? एक से एक कपड़ा आ रहा नहीं। काल बताए हो तो खरीद दे। अब मंगर होइ गया, बुध होइ गया, अब जान ले एक हफ्ता बाजार लगबे न करे हमरे किहाँ। तो कहाँ कपड़वा दिया कि सब दुकान बंद ही है। अरे कौनो व्यवस्था करा यार। शर्ट ले लो, पैंट ले लो, लुगा ले लो। वाह, बोले है, आया है कपड़े वाला, अटे आया है। अरे कपड़ा वाला ना बाटा है। अच्छा हम देख के आवत है, बैठा रहा, बैठा रहा, हम देख के आवत है। हाँ, जा देख के आओ जल्दी से। ए, हिया, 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 हिया। का भा? हिया, हिया। तोका ये घर मिला था? तब? तोका ये घर मिला था? अब भैया, हम कपड़ो न बेची हियाँ आइके। इतना बड़ा गाँव है, कतो जाए के बेच ले। जब देखा तब शर्ट ले लो, लुगा ले लो। देखा था हमरे मामा आए के बैठा है। तोरे मामा आए हैं तो हम का करी? हमारा धंधा है, हम धंधा ना करी। एक तो ऐसे ने पैसा नहीं ना, ऊपर से वो कहत हैं कपड़ा दिया दा तू, हम उनका बतावत है कि जौन है दुकान सब बंद है, तू आया शर्ट ले लो, लुगा ले लो, धोती ले लो, भाग जल्दी, जल्दी भाग, ये मुँह देखा जिन परेशान ले नहीं तो भाग जल्दी, भाग जल्दी, जल्दी भाग। जो विवाद आए हैं नन तो। का भा? अरे मामा, वो लेडीज कपड़ा है, ओका का करबे तू? हम तो कही यार, मिले हमका कबरे कपड़ा, तो हम चली देख न लिहे होइत। अरे वो गवा है, वो बेचे, गवा सरैया कहती बेचे। अब तू एक काम करा, चला जा घरे, अब की जब आया 2-3 साल बाद आया तो हम तोका दिया देबे। ठीक है, 2-3 साल में, 2-3 दिन बाद फिर अउबे, ठीक है? नहीं, 2-3 दिन बाद जी ना, अबे हम जात है नौते, अब हम रहब ना 2-3-6 महीना। मतलब नेवता जाबे 6 महीना बरे? नहीं, हम अउबे न करब 6 महीना। जा, जा मामा, तू अपने घरे जा। बाज ये तोहरे से भाई। जा, जा मामा, नमस्ते। नमस्ते, जय राम। जा, जा, जान छूटी। यहाँ ऐसे ना खाए के लाला पड़ा है, रोज पहुँचा रही है, मुर्गा खाई है, भात खाई है। चलिए, इनके खातिर हम मुर्गा भात के व्यवस्था करी। चलते हम अपन छेड़ी सेड़ी चरावे जात ही। भुखान या माँ छेड़ी, चली माँ छेड़ी भुखान होई है। अरे सैया जी दिलवा मांगे ले अंगौछा बिछाई के, बोरिया बिछाई के। सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। चल रे, चला, चलबे कि नहीं? तू तो रिसियान है, सिया है। का भा? चुप्पे बताओ, काने में बताओ। हाँ? जुकाम भा है? चल, चल, चर के आ, तब वहीं जुकाम निकाल दे। चल, चल। मुल्ला आए यार, मंगर आए, इन्हन को उपवास होए, भगत धूप होए है। जा, जा, चलता ही सोए। थोड़ा के जाए ही, बकरी छगल चरावे।